आवा। भौजी लिया का आई है? ये दांतले लिया आया है। सुबेरे से आवत है, अबे तक आए ना पाएन, अबे की आवत है। कहा था नक्शा, उ कहा था नक्शा, का कहा था नक्शा में रास्ता बैठ जा, बैठ जा। इतना दूरी से आई है ना, थक गवा होबा। रे जे कुर्सी कहाँ बा लेहे आई है? कुर्सी उर्सी नाहीं देखाता। तो मैडम जी, हम घरे कुर्सी नहीं, नीचे बैठ जा, जाना कुर्सी ना। एहर आवा गजोधर। बहुत बदतमीज लागत है। हाँ, मैडम जी। इनके उठ जाए के अरे तनी टोपिया लदाई ले, तब न समझ में आयो कले इंस्पेक्टर हैं। पुलिस बेल्ट लगाइबे करत है। हाँ, अब बोला। ते था बिना बोलाए लहू। का मैटर रहा, ई बतावा। हाँ। मैटर ई रहा, बैठा जा तो सब। गजब बेइज्जती है। बैठा साहेब, बैठा। बैठा साहेब। नीचे बैठ, नीचे बैठ जा। हाँ? नीचे में बैठ जा, नीचे में बैठ जा। अच्छा, बैठा, बैठा। हाँ? बैठा। बैठी। अबे साले। नीचे बैठे बिना। बैठा साहेब। हाँ। ए, ते था बिना बोलाऊ है, मेहंदी लदवावे बिना था। आवत का लगावे? आय? हाँ, हमले आवत था लगा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अच्छे से डिजाइन वाला। उहाँ, उहाँ हमार नाक कटावत। आपन नाम नहीं लिख दे। गजोधर। हाँ? Focus on your duty. ई तो आवत मैडम जी। मैडम जी मेहंदी लगावा। अपने ड्यूटी पे ध्यान दे, ठीक बा? अच्छा मैडम जी, ये मेहंदिया लदावे बिना बोलाई ना तो लदाई देत है ना। ऐसी बढ़िया तू मेहंदी आर्टिस्ट होई गवा होता या मेकअप आर्टिस्ट होई गवा होता, ई पुलिस लाइन में घुसे कौन जरूरत रहा तोहके? हाँ मैडम जी, ओभल टाइम में ना मेहंदी लदावा तलब हम ना, अगर तोहले घले कौनो काम पले ना तो हमें बुलाओ, हम नदाए देबै अच्छे थे ना। जितना खाती उतना करा। तथा बिना तू सब बोलाओ पहले उन्हें से निपटाए के तब यहाँ आवा करा। और उल्टा और सीधा सबकी भी आए के ऐसे बहस कर रहत गा अपने में। मैटर अच्छा, ये नहीं तिहा आइल है का? एक मिनट। हदवा वाला केथिया नहीं के रहा ना? हाँ, गजोधर, हम तो भुलाई गए। ए, मैडम जी, हमें लागत फेर उल्टे सीधे थबल होए दानू। ई पादल थलवा नंता दवन है यह ना? हमें पहले ही थे दनात रहा था कि नन्ही भले खा उल्टे सीधे कहा तो कतल होई दला है, यहाँ तो कुछ ना दे रहा था। ये कहा तो जब उल्टा सीधा फोन हमें लगे का बाटे। पूछा कौनो पहले। बात ना बाटे। ए! कौनो बात ना। ए! कहाँ कौन बात ना है? हॉस्पिटल भर्ती हो सब मर घरे के, और कौन बात ना है ना? आय? तब भलती लहा त तू यहाँ बैठ के मेहंदी लगाऊ तू। कहो साहेब? मेहंदी लगावत है, दीपावली आवता है, एकरे नाते कि दीपावली पूजा पाठ करे खोए, हाथ खाली हाँ, खाली तवा अच्छे तू लागे। दादाजी तलावा नहीं थे, तो दिया देखत हूँ ना। बंद करी तुम्हारे इतना। गोजियो तोर गड़ी में नाहीं देब हम। हाँ, त महूँ डालइ दानी थे। मैडम जी, हम धाए तो पुलिस के ऊपर हाथ उठावत हई। तू अपन मुँह बंद करबा कि ना करबा? साहेब, तब तू बोला, तै हाथ उठाइया तो दान लो हथकड़ी लगाई देब तुरंतै। ए, देखा साहेब। कहाँ हथकड़ियो ले हा? हैं? हथकड़ियो। एक मिनट, एक मिनट। हमरे तोहार सबका मैटर ना थोड़ा दिमाग में घुसत नाई बा। दिमाग में घुसबो न करे, पहिले इही लागे चला बुढ़वा किहाँ, और तुम्हारे दिमाग में तोहरो घुसे, और बुढ़वो रहे, हमहू रहब, दुनो जने सबूत रहे, इकट्ठा रहे, और तब जौन होइ पाए, तौन होइ पाए तब। ई मेहलालू बहुत गड़बड़ लागत है मैडम जी, का कले एकल केथ ले लेतू तू? हर जगह तो टिकरी है। गड़बड़, तोहर माई, ए! माई भी गड़बड़ रहा है। हाँ? पुलिस वाला है, थोड़ा तो इज्जत करा। हाँ, तो वैसे बोले के चाहे ना। हाँ, मैं लागत तू ही थपथे वाली थी ना, थपथे वाली दान लागत एकदम, एकदम दान लू, बहुत बेताल औलत है ई। गरिया वीडियो तू मत मारा, हम इनकर आज ड्यूटी छोड़वाए दे पक्का। नहीं, नहीं। के मना करी था कि हर जगह आपन मुँह मत बजावा कर, मत बजावा कर। मैडम जी, फालतू बोलत है ना। तो तोहर बोलब जरूरी बा, तू कितना भी दबी जो हम बोलत है। ई बहुत उल्टा सीधा बोल। एक काम बात करी, बात करी, अब का कैसे होई बात, झगड़ा कैसे शांत होई? हमार बात सुना, उ बुढ़वा के घर अगर जहाँ होए ना, उहाँ लिया के चला हाँ, हमके। तुरंत चला ए, बुढ़वा मैडम जी, घरे। बुढ़वा घरे काहे दाबू थाले के तला हमने तली घले, दिन दा बुढ़वा किहाँ। के तला फदा पाए हित करो। एक काम करा, खड़ा हुआ। और यहाँ से कैसे हम, मतलब, अगर बुढ़वा के कैसे केस रफा दफा हो जाए? खड़ा हुआ, खड़ा हुआ। ताहे मैडम जी। खड़ा हुआ तू। ताहे मैडम जी। वर्दी निकाला, पैंट निकाला, गोजी रखा, टोपी निकाला और नंगे निकला यहाँ से। मैडम जी, नंगाई अगर डावे त तैथे। तो जब इतना अपने इज्जत का डर बा ना, तो मुंह बंद करके चुपचाप बैठा रहा, ठीक बा? और वरना एको सेकंड ना निकले, नौकरी से तुरंत निकलवाई, ठीक बा? चला हमके लिया के तू उनके लगे। हाँ, चल, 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 टमाटर चला। चला मैडम। तू कहाँ? यहाँ आवा। एहरा आवा। तोहार जाब जरूरी नाई बा, ठीक बा? और तू ना आराम से यहीं हमारे दुआरे बैठा रहा, कहाँ से दलिया डाल के ना मत निकाल देबा, महादेव बोलू, मैडम थमधा ले, ना जुत्ता ला देता हमले। हाँ, हम देख लेते, हम देख लेते। भोसड़ी वाले, जल्दी मार। अरे नहीं, नहीं, डिकोड होगा कुछ। अरे भोसड़ी के कोई डिकोड, यही डिकोड है अपने में। हुआ थे बाबा की, जल्दी से। हट। टेंशन ना। हाँ, अब ठीक है, ठीक है। ई सबूत रखे रहा। ए मैडम जी जो लेक्चरर थी, ओके तू रहा ना, बेदिमाग के ना। का करी हम? नाते कहा थे इनका गांड फाड़ गई। एक पहली बात तो ई कि तमीज से बोला। तमीज से बोलता है। तमीज से बोला, तमीज से। कोनो बात ना, ठीक बा? तमीज से बोला। चला बुढ़ो के, बुढ़ो के। हाँ, चला। चला बुढ़ो के, चला। चला। ए बुढ़वा, निकल रे बाहरे। गाड़ी में औकात हो, तुरंत निकल। ये करीब मौसी के लिए निकाल ले। ये टाटी पीटा और तुम्हें का करे आए हैं यहाँ रे? ए, भाई, देखा रे, अरे, माई बाबू के। तो वही बुढ़वा बा। फिर जरूर हम कौनो उटपटांग काम करे। ए, बाबा पुलिस के आई है, पुलिस। मारे धमकी देता, देख ले। एक मिनट। ए मैडम जी, यहाँ बा? यहाँ का मुँह करत हूँ? तोहे त हम चिन्हत है, तू आए रहू एक दाई यहाँ। हमहू तोहके चिन्हत है। हगा वाले केस में आए रहू। हाँ, उहई कि फिर ए दाई तो का करे, एन्हन के बुलाए पावत तू? एन्हन के करी मौसी के लिलगा ले जाए, केतनी हिम्मत है कर। ई दोनों मिला जा तू, हम कुल्ला करे बैठा रहे। एन्हन लइके आन पड़ाका ऐसे फोड़ाए के और तुरंते हमरे गाड़ी के लगे लगाए के तुरंते भाग गए। गाड़ी में इतना ना फोड़ाए रहा, ना कि गाड़ी ना तो फोड़ाए रहा। देखे, ज्यादा बोला जिन कर। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, इधर आवा। हाँ मैडम जी। ई इतना मार कतल झगड़ा लड़ाई केथा बदे भवा ह, बात कर रहा मेरे कहाँ कतल झगड़ा कुछ ना भरा है, खाली एकरे भाई के हम एक झापड़ मारे रहे बस। हॉस्पिटल ना भर्ती बा? भर्ती बा, ओकरे सारे के मिर्गी के दौरा होत रहे, खाली एक झापड़ ऐसे मारे, देखत हो मैडम जी, ओसे ज्यादा तो धन मार। अच्छा, ई बतावा, पड़ाका अगर तोहरे गाड़ी के नीचे, अबे साले। मतलब, केहू के गाड़ी के नीचे अगर फोराई देबा, तो उ छोड़े तो है, मारे ने एक आध गाड़ी झापड़। नीचे ना फोराए रहा, उ बगले फेंके रहा। तोहरे गाड़ी में से ना फोराए हो, तो खादा खाना फोराए रहा। अच्छा मैडम जी, तू ये बतावा अगली कि उदैया उहई बात रही, एदो पारी उहई बात ए मैडम जी, पहले हेरिया सुना, अगर केहू के पीछे अगर फोरात बतावा, सही है? गोला केहू गाड़ी के पीछे फोराई जात है? हाँ, दीपावली आवा था, दीपावली हमने कुछ भी कह सका था। और हमार चला हो तो गाड़ी ना फोराए। हाँ, तो हम तोहरे गाड़ी के पीछे बोला, जब यह जाने रहू, हम मजिन जाने। हमारे गाड़ी के पीछे का कर पड़ा? एक मिनट। का वीडियो बनावत रे? बंद कर, बंद कर। अइहन वीडियो बनावे। मतलब कि का चाहत है? सबके छोड़ के तोहई के लेके चली थाने में बंद करी का? हाँ, ले जा मैडम, बहुत ज्यादा तो हिम्मत हो गई बा। मतलब सामने इतनी बड़ी पुलिस खड़ी बा, लेकिन कोनो डर लाज नहीं बा। डर लाज मोरे चुम्मा लेवे लगते नो। के चुम्मा लेवे लगे? वो वीडियो बनाए। के चुम्मा लेत रहा? जौन हवलदार बता रहा। देखा? चुम्मा ना लेत रहा। हमें पता है मैडम जी, छिनार है क्या है एक तरह से जानू, हमें पता। ए, एक मिनट, एक मिनट। तू सब है आपन ना, आपस में लड़कट मरिला, हम जात है भैया, हमसे केस ना सॉल्व होए। बतावा तो किधर तू पुलिस भरी हो? हाँ? किधर तू पुलिस खाली बैठे बैठे पुलिस है ना? तो ई कुलिन बदे ना है कि केहू केहू के गाड़ी के पीछे बम फोड़ा दे, कि केहू हगाता, केहू मूताता, केहू खाता, केहू पियता। मतलब यही बिना पुलिस होई गया, फ्री घूमता, केहू हगत मूता, तो ओकरे केस में ना फोन करा। मतलब कि पुलिस पे करा मैडम जी, केस करा। चुप रहा। मतलब कि पुलिस इतनी फालतू होई गई बा कि रच रच के घरेलू बात में भी पुलिस के फोन लगाई देत हन। मतलब पुलिस के कौनो, मतलब इज्जत और कदर ना रही। वो आए पुलिस अपन इज्जत दिखा दे ना। भचर भचर करे हो, भचर भचर करे हो, बात को समझता ये ना। ए, पड़ाका ज्यादा रे। मारा मैडम जी के। मारा। अब है हमारा औकात जनता ना है। मारा, मारा मैडम जी, मारे के? हम तोके मार के ना फेंकू दे, तब हमार के कुछ ना उपार पाए। है ना? ठीक बा। सो, मीडिया वाले काल बुलाए, कोई वीडियो डलवाई, कहते बड़ा अरे मीडिया तोहार मीडिया करे तो करे का, मीडिया भी पूछे ना। ए बड़का की, इन्हन यही दावा बतियावत है, रोज ऐसे बतियावत है, इन्हन मार करा था। पड़ाका ले जा, बोल दिए। करा। सब पूजा करा था ना। पड़ाका, पड़ाका। मार करा अपने में। रुक, निकालत है डंडा हम लोग। मार करा। भौजी मोबाइल लेते हम, ई तो खाली रहो। ए, तोहरे इतनी हिम्मत कि तू तोहरे सामने इको मार दो। बहे बढ़िया बा, मारे दा। छोड़ रे, छोड़। जब छोटी छोटी बात पे ये सब क्या देखना पड़ रहा है? ठीक है दादा, अच्छा है मैं अंधा हूँ। ना, हमार बात मान, नीचे रखा, नीचे रखा। बोल रे, बोल। रुक जा, रुक, बतावत है, रुक। अरे हे, हे, नटवा तो बड़ा हरामी ए, मैडम जी, एक एक मिनट, मोबाइल पर ले, हाँ। हाँ, दा हम मैडम जी। फोन करी त तुरंत। बोल रे। दा हम तुरंत फोन करी। बोल, सही बोल। बड़का, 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 बड़का। तुरंत। बोल, सही बोल, सही। हे भगवान, अरे रे, चक्कर में जब जब आई है तब तब आवाज एकदम। बोल, बोल, बोल। अब एक्को जनी के न छोड़ब, न तोहके छोड़ब, और ना कहाँ गवा ई नटवा, ई नटवा। मैडम जी नमस्ते। मतलब कि हम सामने खड़ी है और हमार कौनो इज्जत कदर ए मैडम जी, इन्हन के ऊपर पहले देखा, हाथ उठाए थे तोहरे सामने। ओरहन के बात छोड़ दा, तू तो बुढ़ाई गवा है, कम से कम तोहके शर्म करे चाही। दिमाग ना हो, बुढ़ाई गए, एक पैसे के दिमाग ना। पहला नंबर इन्हन के समझाइबू खम्माई। एके रही तू छोड़ा पहले। अब का पकड़त हऊ? भौजी हमार मराई गए, और उ हवलदार को मार दे, यहू मारे ना। अब तू कॉलर धरो एकर तू। ए! हमें हाथ मत लगाओ। अब का करबा तू हमार? हाँ? का करबा तू हमार? और हमें 2 मिनट में ना वर्दी के हर घर के तो चालू। करा? हाँ? करा, खड़ी है, करा तू वर्दी के हर हर। अच्छा तू बताओ, जब वो बोल सकत था, पुलिस वाला जौन लिया का रहू है, उ बाज एक मेहरारू से, और ओके वजह ना बोल सकू है? काहे के बोली? काहे के बोली? तोहरे अंदर, तोहरे सबके अंदर कॉमन सेंस होई चाहे ना। अच्छा, कॉमन सेंस तो अरे कौन मनई होए के मेहरारू हाथ लगाए रही है? हाँ? हाँ? काहे के ना बुढ़वा लगाई? होए के मेहरारू मारत बाटे, और तू ना बोलू है? देखा, वो बुढ़ापा। हाँ, बुढ़ापा। हमार बात ना, देखा, हम तोहरे सबके ओरी से बोलत है। एकदम ना है। हमार बात अबे तू नाहीं समझत है। देखा, कानून। पटे हैं कहाँ से, हमारे कब से बोली है? बुढ़ोस पटे हैं ना। घुसखोर खाए हैं। तब ना आड़े पहले बोल देता। ए भाई, हम हाथ जोड़त है तोरे सबके आगे। आज के बाद, ए, आज के बाद हमरे फोन पे अगर तोहार सबका नंबर आइ गया गलती से, 112 हम लगाए, चाहे जहाँ लग जाए, हम बुलाए। लेकिन हाँ, भगवान से पहले हमने प्रार्थना कर लगाए कि हे भगवान, वो बकचोदवा और ई बकचोदनिया के नंबर ना जाए। हाँ। इहे जान लिया, अगर हमरे सबकी नइया ना, हमरे सबके नइया पुलिस ना रहते ना, तो आज पता नहीं तू सबे कहाँ होता। अगली दइया अरे ऐसे केस सॉल्व करके गई रहे, समझा? तब ना, सुबेरे बोलाए है, जंगले में पता लगा करत है। तो अब जब लोकेशन जंगले में जब लिया के आवत रहिन भतारे के, तो रंगलालिया मरावत रहिन ना। अरे, एक दइया ना, 1000 दइया कहे ना, अब यह जान ला, आज के बाद हमरे फोन ना आवे के चाहे। और रही बात पटे और पटावे वाली ना, तो वो जरूरी नहीं सब छिनारन के नंबर फोन लगावे के। चला, हम छिनार है ना, तो जे नगद बा ना, उ पुलिस के लगे काहे फोन लगावा था? आपस में मैटर सॉल्व कर लेना। लेकिन एक बात हमार ध्यान में रख लिया कि तोहरे सबके ऊपर हम कार्रवाई जरूर करब, ठीक बा? जितना उफाड़त बने जाए के उफाड़ ला, समझू? अब कार्रवाई? अब आए के बाद यह उफाड़ दो, अब जो ना आए, मतलब गए के बाद। अब का उफाड़ ले भगवान, जब यहाँ हगा मूते बदे झगड़ा होता, हमरे तो ई नहीं समझ में आत कि हगा मूते बदे केकरे यहाँ झगड़ा होता। ए मैडम जी, ए मजदूर हेल्प पे लेता है दे हम। दानू केथवा थौल भ कि नहीं? हमार चाहिए तो वह बंदूको निकाल ले, तोहरे मैडम जो गड़िया मार कुड़ा दी, दाब जाओ ऊपर। फोन तू उठाए रहा ना, अगर आज के बाद दुन्नो जने का एको फोन अगर उठाया तू, तो हमसे बुरा ना केउ ना होए। और तू चला तुरंत यहाँ से। साहब, मैडम जी। हमार कुछ ना, चला तू। हमार नंबर देखे के बाद ए मैडम जी, है दोलिया, दोदिया पता। हाँ, हाँ, मारा गजोधर, गजोधर, हम तोहरे ओरी से हई, हम तोहरे ओरी से हई। आज हम तोहार साइड लेब। तब है मैडम जी? हाँ? तब है? एक तो हम यहाँ केस सॉल्व करे आई थे और ऊपर से हमरे बदनामी करत हैं। तब है? हाँ? तब है? अब का बताई कहानी? चलो मैडम जी, इन्हन के केस थोड़ा है। पुलिस है, देखे में लागत है पुलिस। इन्होंने का वीडियो बना रहे हैं ना, और अब कुछ नहीं कह पाएंगे। वीडियो बना के अपने गाड़ी में आ। वीडियो बना ले, वीडियो बना ले।